बलमा फुलवरिया मा सोई गए। माई से कहत लजान्यो, बलमा फुलवरिया मा सोई गए। दई के गुलाबी रंगे टोपी, बलमा फुलवरिया मा सोई गए। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी! का बा छोटका? ई कहत हई जिज्जी कि इहै गौनइया गौबू कि कुछ औरो याद बा तुहका? अब तू बहिनी, वैसे मारे जाड़ा पाला के हुअत बा, यही जाड़ा पाला में और का याद करी? आज भगवान तिनची घाम खोले हैं, काहे नहाए वहाए हई बैठी तिनची घमाई, घाम लाग तिनची गौनइया गावे लागेन। और या त जिज्जी, दिन रात गौनइया में ना मगन रहा करा, कुछ औरो देश दुनिया के बारे में सोच लियावा करा, है नहीं तो। अच्छा, ई बतावा दुनो जनी, कुल हमहिन सोच लियब, त तोहरे दुनो जनी का सोचबू? थोड़ बहुत तोहरे दुनो जनी सोच लियावा करा। अब सोचे त हई जिज्जी, तब त तुमसे आए बतावे। अच्छा, मने कहिए से तोहरे दुनो जनी इतनी समझदार होई गई बहिनी, हमसे ज्यादा सोचे लाग्यो। ए जिज्जी, पहिले रहत अम्मा रहती रही ही, तब कौनो चिंता नाई रहती रही। सोचती रहन कि अम्मा हइये हैं ना, अपन देखबई करिहैं, तब ना जिम्मेदारी रही। लेकिन जब अम्मा नाई है जिज्जी, तब कुल जिम्मेदारी ना अपन सबके त बाटे। और का जिज्जी, अब देखत जनती न हऊ खिचड़ी नचकाती बाटे। आज हम 4 तारीख होई गए, जान लिया 10 दिन बचा बा खाली खिचड़ी का। तो यही सोचे है जिज्जी कि बिट्टी उट्टी खिचड़िया न जाए। काहे न जाए बहिनी? मान थई बूढ़ा नाई है, तो बहिन बिटिया खिचड़िया न जाए? अरे तो जिज्जी, सब सामान कुछ जुहौबू जुगतौबू कि ऐसे खिचड़िया चली जाए? तब बहिनी मनसेधुए कमाए गवा है, कमाए कमाए लौटाई दिया, पैसा वैसा दिए, तब वही लगे सब सामान खरीद के पहुँचवाई दिया जाए। हे जिज्जी, हम तो कहत हई ना कि हर साल उहे लाई गट्टी पठाई दिया तू झूरे झार, अब की लाई मंगाई लिया, तिल मंगाई लिया, मूंगफली मंगाई लिया, अब बढ़िया तिले के, मूंगफली के और मुरमुरा के, कुल के लड्डू वड्डू बाँध के तब बकायदे खिचड़ी पहुँचावा जाए बिट्टी खिया। और का जिज्जी, आ तिनची सइगरे मंगाई लाई वाई, तौने बने के धई लिया जाए, अपने सब खावा जाए ना। या बहिनी, मुरमुरवा के आ तिलौना के लड्डुआ हमका बहुत नीक लागत है। आ मूंगफलिया वाला त रे राम हो, एकदम मजा आ जात है खाए में। तो समनवा मंगाई लिया जिज्जी, बनाई लिया जाए। देखत हऊ, वैसे बदरी हुअती बाटे, बदरी में कुछ करे धरे खाइए ना आई ना, ऐसे बढ़िया बाटे, लड्डू ये वड्डू ये बांध लिया जाए। आ हे बड़की जिज्जी, आधी बोरिया पिसाना पिसा के धरे हऊ चौरा के, वह फरा वरा बनत है। एक काम करा ना, सोठ वोठ मंगाई लिया, तिनची ढूढ़िया बांध लिया जाए। ठीक है कहत हऊ बहिनी, ठंडी परतिन बाटे, यही में चला खूब नीक नीक बनावा जाए, खावा जाए, यही में ठंडियो बीत जाए, नहीं तो देखत हऊ दिन भर ठंडी नाई छोड़त। तो सुना जिज्जी, बड़काऊ बड़काऊ अइहैं एकदम राती के, ओतनी राती के अइहैं तो कब जइहैं सामान लावे। एक काम करा जिज्जी, झिनकू पठाई दिया जाए, सब सामान खरीद लावे, अब बढ़िया लाए के अंजोरे अंजोरे बनाई लिया जाए कुल। हाँ जिज्जी, अब 10 दिन खिचड़ी बचत बाटे, तब खिचड़िया पहुँचवाई दिया जाए समय से बिट्टी खिया ना, का एकदम नचकाई जाए तबे लेके जाए खिचड़ी। अरे नाही छोटका, 10-12 दिन, 15 दिन के अगरिये पहुँचाई दिए तबे भले रहत है। और का जिज्जी, बिट्टी लखतिन होइहैं कि भैया हमार खिचड़िया लइके ना आए, अबहीं खिचड़िया लइके ना आए, खिचड़िया पहुँचाई दिया जिज्जी, वनहू के जियरा निधरक होई जाए। अच्छा तो ठीक बाटे, तोहरे सब जनी चला करैहा रैहा ले आवा, और लकड़िया वकड़िया जुहावा चूल्हा के लगा, हम जात है झिनकू पैसा दई के और सामान मंगाई लेबै। आ जरे जाए बहिनी, हम तो भुलाइन गेन, काव काव मंगावे के बा। ए छोटका, काव काव मंगावे के बाटे? तिनची एक आठ पर्ची वर्ची में लिख दियतिउ। जा बड़की जिज्जी, तू तो निपट भूलनी है। का मंगावे बा जिज्जी? हम तो कहत हई ना, उहे 10 किलो वाली एक बोरिया लइया मंगाई लिया। अउ गुड़ा तो हइये बाटे, 5 किलो बुढ़ऊ लइके आई रहे, गन्नवा पेरावा रहा तो। हाँ, हाँ, गुड़ा तो धरई बाटे। अब उहे तिलवा गंजी आवत बा, वही तिलवा गंजी में लागे जवन लागे अपने सबका, बाकी तो धरई रहे। हाँ, तो जिज्जी गुड़ा ना मंगावा, लाई मंगाई लिया एक बोरिया, अउ सोंठी मंगाई लिया, अउ मूंगफली मंगाई लिया 3-4 किलो जिज्जी। तिनची सइगरे बनावा जाए, तौने अपने सब खावा जाए, अउ बिट्टी खिया तिनची सइगरे पहुँचावा जाए। अउर हे जिज्जी हे, यही लगे तिलौनो मंगाई लिया, तिलों के लड्डुया बांध के धई लिया जाए। अच्छा, त मूंगफली होई गए, तिलौना होई गए, अउ एक बोरिया लाई होई गए, सोंठी होई गए, अउर का? अउर हे जिज्जी हे, काली मिर्चियो लै आयो, ढूढ़िया में डारे के ताईं। काली मिर्च होई गए। अउ हे जिज्जी, कहत हई ना कि बड़का, उ झिनकू भैया से कहि दिहु ना, बेसन ले अइहैं। बेसनवा मंगाई लेबू जिज्जी ना, त बुनिया छानी लेबै गुड़ा के। बेसनवा वाली बुनिया जिज्जी बहुत सुंदर लागत है खाए में। चला त ठीक बा बहिनी, बेसनवा मंगाई लियत हई, ओमा का बा। अच्छा त ठीक बा, फिर जा जिज्जी सामानवा मंगवावा, हमरे सब चलत हई चूल्हा के लगा लकड़ी वकड़ी धरब, अब करैहा। करहिया वरहिया ले आउब। हाँ, हाँ, ठीक बा, चला तू सब जनी चूल्हा उल्हा बारा, कहाँ केतनी दूर बजरिया बाटे। जात है झिनकुआ पठउबे, आ ना जाए ना तो हम गड़िया बैठ के खुदे चली जाबे। कह देब लइके चल, आ हाली हाली खरीद लाओ कुल। हाँ, हाँ, जीजी, जा जल्दी लइके आवा, अपना जाबू तो ज्यादा सही रहे। ला, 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 ला। सुनत बाटी राजा ननद के अवाई, सुनत बाटी राजा ननद के अवाई, ननद के अवाई सुनी जिया घबराए, ननद के अवाई सुनी जिया घबराए। विचार करा हे बहिनी का का देवाई, विचार करा हे जिज्जी का का देवाई। अरे सब कपड़न मा रुमलिया बड़ी है, सब कपड़न मा रुमलिया बड़ी है। अरे चुप रहा हे बहिनी उहौ ना देवाई, चुपाए रहा हे जिज्जी उहौ ना देवाई। अरे बहिनी, सबके भौजाइन लगभग लगभग इहै सोचत हिन कि ननद का कुछ दिए हुए का ना पड़े। लेकिन जीजी, आज तकले अपने तीनों जनी यस कब्भौ ना सोचन कि ननद का दिए का ना पड़े कुछ। और का बहिनी, जब अपने सब अपने नैहरे में कुल चीज पावा करी थी, अपने सबका भौजाइन हरदम आए जाए, बर बिदाई कुल दियावा करत हिन, त्योहारी पहुँचावा करे, घुघुरी, खिचड़ी, कुल चीज दियावा करत हिन, और हाल चाल लिया करत हिन, फोन फाटा करा करत हिन, और हारे गारे दुखे सुखे साथ दियत हिन। वैसे बहिनी अपने सब अपने नंदी का पूछा जात है। हाँ जीजी, वही तो पता नाई कैसे कैसे भौजाइन हुआ थिन कि जवन नंदियन का देखे जा रहा थिन। ए दखिनहा बहिनी, यक्के हाथे हथौड़ी नाई बाजत, ना यक्के में कमी रहे। अब जब वही लायक नंदिया ही ना रही हैं, त भौजइयो क कमी नाई रहत है। हाँ जीजी, सही कहत हौ। अकिया जनी नंदिया त एकदम लूका लाई हुआ थी। और का बहिनी, जब नंदिया भौजाई कुछ समझबई न करिहैं, भौजाई की इज्जतई न करिहैं, तो का भौजाई नंदिया का माने लगिहैं? और का हो जीजी, यक्के हाथे हथौड़ी नाई बाजत, नंदी सही रहिहैं त भौजाई सही रहिहैं, और भौजाई सही रहिहैं त नंदियो सही रहिहैं, जानियो। लेकिन बहिनी, एतने त बा, अपने सबकै नंदी एतनी अच्छी मिली हैं, एतनी अच्छी मिली हैं कि वस नंदी तो हमरे जान पूरे गउँवा में न होइहैं केहू के। सही कहत है जीजी, आज तकले मैं बेचारा केहू तीनों जनी में कभौ चुंगली नाई करे हैं कि यह भौजाई की चुंगली वह भौजाई से करी, वह भौजाई की चुंगली वह भौजाई से करी, हुए काटा जुझी। हाँ सही जीजी, बहुत जनी तो हैं कि बस यह कै बात वनसे जाए कहिहैं, वन कै बात वनसे जाए कहिहैं, बस हुए महाभारत देवरानी जेठानी में अपना मजा लेइहैं। नाही छोटका मझिला, एतने त बा, तोहरे दूनो जनी नाई आवत रही, हमही अकेले आवत रहन, तब्बो बिट्टी बूढ़ा से हमार कौनो शिकायत नाई करत रही। खाना पीना बनावे में कौनो गलती होइ जाए, ना औरो कौनो काम में गलती होइ जाए, तो अपने ऊपर लइ लियत रहिन, तुरंत हमें बचाइ लियत रहिन। जानत रहिन कि हम आपन नाव लइ लियब त अम्मा बोलबे न करिहैं, यही के मारा हमार नाव अवइन नाई देत रहिन। यही के मारा बहिनी, हम उनका बहुत मानी थी। ए जीजी, तू ही नाय, हमहू बहुत मानी थी, हमरे सबका बहुत माना थिन। अब हमरे सबका अम्मा कुछ बोले, त तुरंते में बोल परत रहिन कि अम्मा का तू बोला थिउ, नीक बेकार करत यहाँ, इन्हीं सबका करे के बाटे, तू का करे फाय फाय करतिन है। यही के मारा त कहन जीजी कि कुल सामान बनवाई के अब बकायदे खिचड़ी बिट्टी खिया पठावा। त दिहन नाय, यही के मारा बहिनी दुई बोरिया सामान पहुँचवाए है। एक बोरिया में खाली राशन पानी भरे है, एक बोरिया में कपड़ा लत्ता, कुल उनके लड़िकन का, उनके ताई साड़ी, उनके बूढ़ा के ताई साड़ी, और स्वेटर भेजे है। ओइ दिन नेपाली आए रहे, लिहे रहन दुई ठू ना, त एक ठू उनका देहे है, एक ठू धरे है पानी ताई, और उनके बूढ़ा के ताई एक साड़ी दे देहे है। और बहिनी लाई गट्टा जवन कुल खरीदे रहन बजरिया से, उहो धरवाई देहे है। और बाकी बहिनी, ई जवन लड्डुया उड्डुया बनाई हूँ सब जनी। हाँ, हाँ, जीजी, वही के मारा त कहन पहिले बने बने के बिट्टी के दई दिया, तब अपने सब बनावा खावा जाए। हाँ, त बहिनी देखियो ना, 5 किलो तिले का लड्डू, 5 किलो ढूढ़ी, 5 किलो ओथुआ के मूंगफली का लड्डू, कुल भर के देहे त हई। हे बड़की जीजी, एक ठो बात कही। हाँ, कहा तू ना बहिनी। हम तो कहत हई जीजी कि हर साल खाली घुघरी खिचड़ी पहुँचवाई दिया तू बिट्टी खिया, अब बिट्टी अउती हइये ना। अब की बिट्टी के यहीं बलुआई लिया, बढ़िया मेला लगबे करत है कोहड़ौना बाबा पे। अब बिट्टी आई जइहैं, सब जनी मिलके चला जाए मेला देखे। अब अइहें तो 10-15 दिन जाए ना दिया जाए। बढ़िया ठंडी के सीजन चलत बा, गोभी ओभी तैयार बा, मटर तैयार बा, बढ़िया फरा वरा बनाए के खवाए दिया जाए, बरा छान के। ऐसे थी किरियसर चलते बाटे, गन्ना पेराई लावा जाए, पना वना छान बनाई दिया जाए, बरा वरा छान के। और का जिज्जी, गोभी भदरानी बा, गोभी के फरा, उर्दे का फरा, और बढ़िया बढ़िया आइटम ठंडी वाला कुल बने बने खवाए दिया जाए। हुआँ अकेले के मारा का जनी बिट्टी बनावत खाती हुए कि ना बनावत खाती हुए। अब हे, अकेले हइयो हइन, वही में गोरू बछरू, खेती बारी, लड़िका बच्चा भिरान रहत होइहें बेचारा, कहाँ उनका टेमिन मिलत होए कि बनावे खाए। और हियाँ आई जइहें, तब अइहें 10-15 दिन आरामो कइ लेइहें, अपने सब बने बने दिया जाए, आराम से खाबो करिहें। त जिज्जी, झिनकू भैया से काहे नाहीं कहियो कि खिचड़िया दई के वैसे अपने बुआ के लियाए आया? कहे हई दखिनहा बहिनी, कहे हई, तुमसे तेज चलत है हमार दिमागवा। हम कहन भैया हो, खिचड़ी दे दिहा अपने बुआ का, दू बोरिया सामान देहे हई बहिनी, 1000 रुपया देहे हई। हम कहन दे दिहा अपने बुआ का, अपन धरे रहिहैं, हारे गारे कामे आए। कहन है कि अपने फुफ्फा से कह दिया कि हम बुआ के लिया के लेके जात हई, खिचड़ी के मेला वाला देख ही लइहैं, तब लाके पहुँचाई जाबे। अब देखा, आ जइहें तब तो ठीक है बाटे। चला बढ़िया बा जिज्जी, कहि दे है, अगर बिट्टी आइ जइहें तो खूब मजा आए। बहुत मजाक करथिन, बहुत मजा लावथिन। बिट्टी जबले रहथिन, जान लिया एकदम घरे में रौनक ही रहत है जिज्जी, रौनक ही। हाँ बहिनी, सबका नंदी हइन पहुँचते भर में महाभारत मचाई दिया थिन। अब आपन नंदी हइन, आइ जाथिन बहिनी तो घर जैसे स्वर्ग लागे लागत है। अरे तो जिज्जी, उनका स्वभाव अलग बाटे। वह न महतारी से भौजाइन के चुगली करे और न एक भौजाई चुगली दूसरे भौजाई से करे। ये नंदी दिया बाती हेरे ना मिलतीन, जानू जिज्जी। अहे बहिनी, एक चीज हमका और नीक लागत है बिट्टी के, अपने खुशी मन से चाहे जवन दई दिया, लई लिया थिन। ई नाय कहतिन हमें ई नाय ऊ चाही। जवन आटा जुरत है, देखियो झिनकू जब काजल लगाए रहिन ही, वह मौका पर हमरे लगे पैसा नाय रहा, पैसा नाय, तोहर बड़काऊ कमाते ही नाय रहे वतना। तो हम कहन बिट्टी, ये खेती बारी में करत है तोहर भैया, आ एक बोरिया धान लई लिया कजरे के लगवाई। त कही, अरे भौजी, हमार भैया भतीजा बाढ़े, लंबी उम्र हुए इनके, सब खुशी, हंसी खुशी रहा, का नेग चार लेब तबे जरूरी बा? नाई लिही बहिनी, कुछ नाई लिही ही। का कहती है जीजी, हमरे कलुआ के जब छठिया माई रहिन कजरवा लगावे, हम कहन दीदी, एक ठो पायल लेहे है तोहरी ताई, सोचे रहन सीकर खरीद देबे, लेकिन पैसा नाई होए पावा तो पायलवा ले ले है। कही ना रे भौजी, तोहे का कवन जरूरी रही पायलवा खरीदे का, हमरे पायल बाय। अबहीं तोहरे खर्चा बाटे, अपन सेहत सही करती हूँ, का करे पायल वायल ले लागी हूँ। वही मोय खुश होई गई जीजी जानियो। यही कहत हूँ बहिनी, लालची नाय है ना अपन नंद, जवन दई दिया खुशी मना के लाई लिया थिन। चला बहिनी, चिंता न करा, हाली हाली बनाई लिया। अब्बा अउतिन होइहैं बिट्टी, काहे से हम झिनकू से कहे है कि मान्या ना तू, अपने फुफ्फा से कह दिया, नाहीं हम लइके जाबे करब बुआ का अपने। अउते होए लइके हमार भैया। मम्मी, ए मम्मी। अरे झिनकू भैया आई गया, कहाँ है भैया तोहार बुआ? अच्छा, ढेरकावन लइके चली। रह जा भैया, रह जा। रुक जा, ढेरकावन लइके चलत। ए छोटका, ले आवा लोटा पूजा वाला तो। आया मझिला, तू तीन चीज हरदी ले आवा, गुड़ ले आवा। लावा जल्दी ढेरकावन लइके चली। ए मम्मी, पहिले हमार बतिया तो सुनबू? हाँ, का बा भैया? कहाँ खड़ी है तोहार बुआ? दुआर में है का? बुआ ना आए है मम्मी। बुआ ना आए हैं? काहे का भैया? तोहार फुफ्फा पठाई नाई का? कि उनका बूढ़ा में ना कई देही? नाही माई, ऐसन बात ही नाई ना। बुआ आवे के तैयार रही नहीं, फुफ्फा पठाई देते, उनका बूढ़ा ना रोकतीन। लेकिन माई जानत है, बुआ के तबीयत बहुत खराब बाटे, बहुत परेशान है। हाय, का कहे भैया? तोहार बुआ बहुत परेशान है? का भा बा भैया? बुखार वखार धरे बा का? पता नाई का होई गबा बुआ का मम्मी, बुआ एकदम झुराई के कांटा होई गइन, खटिया लाग गइन, टहल वहल नाई कई पौतीन और चलियो नाई पौतीन ठीक से। अरे मोरी माई हो, का होइगा हमरे बच्ची का? अहे माई जानत है, वनका बूढ़ा खटिया लागी हई, वनहु बेचारा चल फिरी नाई पौतीन। आही रे मोरी मैया हो मैया, त कहो झिनकू भैया, बिट्टी घरा खानवा वनवा के बनावत है, बर्तनवा वर्तनवा के मांजत है? और का भैया, चट चट ठू लड़िकवा वहाँ वन के, त लड़िकवन के के संभारत है? ए चाची, बर्तनवा वर्तनवा नहीं फुफ्फा मांजत है, बर्तन मांजिहैं, खाना बनइहैं, लड़िकन का देखभाल करिहैं, स्कूल छोड़िहैं, तब वही लागे जात है कामे पे। आही रे मोरी मैया, यतनी दिक्कत में हईन हमार बिट्टी, यक्कौ दाई फोन कइके बतउबउ नाई किहिन। जराई जाए जीजी, एनहन बीचे हमहू कहियो फोन नाई करन। नए सालवा त फोनवा हम केहे रहन, बस खाली हैप्पी न्यू ईयर बोल के हम फोनवा धई दिहन है। काहे से हमार बहिनिया वही लागे फोन करत रही, टन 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 टन। हम कहन लावा उठाई ली, तब से बिट्टी के लगा फोनवा ही नाई किहन। आग लागे जाए, हमहू एनहन बीचे फोन नाई किहन। वही हपुनियर वाले दिन हमहू करे रहन फोन। हम नाई जानते हन बिट्टी एतना परेशान है, नाई हम फोन तो करबई करित। अरे बहिनी का बताई, वनहन बीचे रिचार्ज रहत रहा मोबाइली में, तो रोज हम वीडियो कॉल बतला लेत रहन बिट्टी से, लेकिन ऐसे ही रिचार्जवा ही नाई ना मोबाइलिया में। ये तो ये रिचार्जवा वाले इनका भगवती माई पकड़े, काहे केतना महंग रिचार्जवा कई देहे हैं जियो वाले। हाँ, नहीं तो पहिले रहत रहा है तो 100 रुपया में बहिनी, 100 कुछ रुपया में कराई लेत रहन, एक महीना रिचार्ज चलत रहा। अब बताओ बहिनी, 300 रुपया 28 दिन का है। सही कहत हऊ जीजी, जतने के रिचार्ज करावत बा मनई, वतने त एक ठो साड़ी खरीद लिए, त 6 महीना पहिरे। वही के मारा तौ बहिनी कहाँ हर महीना रिचार्ज कराई पाई थी। रिचार्ज हुआ त जरूर बिट्टी के लगा फोन करे। त का रे भैया, तुअर बुआ खाना वाना खाई लिया थी कि नाय? पता नाय मम्मी, खाना वाना का खाथिन, उनका त देख के लगबे नाय करत कि वे खाना वाना खाथिन, एकदम दुबराइ गए हईन। अहि रे मोरी मैया। जानत है मम्मी, पहिले जब जात रहे बुआ खिया, बुआ एकदम घर वर लीप पोत के एकदम चमकाए रहती रही, एकदम इतना नीक लागत रहा है। और जैसे हम जाई मम्मी, तुरंत बुआ हमरी ताई पकौड़ी छाने, चाह बनावे और खूब नीक नीक आइटम बनाए खवावती रही ही। और अबकी गयन मम्मी, घरा वरा एकदम जैसे सरिया भावा बाटे, न झाड़ू लागी बा, बर्तन वर्तन ऐसे कहूँ कटोरी परा बा, कहूँ गिलास परा बा, खटिया वटिया वैसे कथरी वथरी गंधौरी गंधौरी। पहिले रहत रहा बुआ गद्दा वद्दा बिछाए रहा, बढ़िया चद्दर बेडशीट कुल धोए साफ के एकदम बिछाए रहती रही, जाते भर में एकदम मन खुश होइ जात रहा। अब अबकी त गयन मम्मी, त कथरी वथरी एकदम गंधाती रही, हमार बैठे के नाय मन कहिस। और बैठबो किहन मम्मी, त पानी वानी दिए वाला केहू नाय रहा। उनके बुआ का बूढ़ा खटिया परी रहीन, अब बुआ परी रही, उठिन नाय पावत रहीन बुआ। बुआ हमसे कहिन कि भैया हमें लठिया पकड़ाओ और हम जाई नलकवा पर से पनिया लाए आई। हम कहन नाही बुआ, रहै दिया, तू आराम करा, दवाई वाई खाए हो, हम पानी पी के आए है। अहि रे मोरी मैया, एतने मुसीबत में है बिट्टी। हाँ मम्मी, बुआ के घर के कंडीशन बहुत खराब बाटे। अब बुआ के बीमारी के चलते, उनके अम्मा के बीमारी के चलते फुफ्फा कामो नाय कर पौते। जौन कमाई के लावत है, जौन पहिले कमाई के धरे रहे, उहो कुल दवाई में खतम होइगा, और जौन कमाई के लावत है, तौन वही सुई दवाई में, घर के खर्चा में, इन सब में खतम होइ जात है। एकदम फुफ्फा दुबराइ गवा है। अहि रे मोरी मैया। कहो छोटका मझिला, बिट्टी त बड़े परेशानी में हईन बहिनी, काव करा जाए? करे के काव बा जीजी, जब यहू दुख में नैहरे वाले न साथ देइहें, त के साथ दे? हाँ बहिनी, हमहू इहे सोचत हई कि चला आवा, चली तीनों जनी बिट्टी खिया, चली देखी, जौने लायक हुआ जाए बहिनी, तवन अपने से मदद करा जाए। देखा जीजी, रही बात पैसा कौड़ी वाली, तो अगर मान लिया पैसा भी दे दिया जाए, तब तो उनका देखो भाल करे वाला केहू चाही। नाही तो का जीजी, झिनकू भैया जैसे बतावत बाटे, वस त जान लिया उनके घर के दशा बड़ी खराब बाटे। कि तो चला जीजी, दू चार दिन रहा जाए तीनों जनी, उनके कुल संभार दिया जाए, तिनची सेवा पाती कई दिया जाए, तब वही लागे आवा जाए। एकदम सही कहू ललका बहिनी, चला बिट्टी खिया चली। अब बहिनी अपने अपने मनसेधुन के लगे फोन कई दिया, बताई दिया उनके भाई हुए उनके सब कहे, उनके। अब ना बतावा जाए ना, तिहे कहीं हमार बहिनी इतने परेशान रही ही, तू सब जनी बतायू काहे ना? बाद में बहिनी अपने सब उल्लू बनबे। नहीं, नहीं जीजी, हम तो चलत है यही लागे चमेली के बापा के लगे फोन करब, अब कह दियब कि पैसा वैसा भेज दिया, तिनची बिट्टी के मदद कई दिया जाए। नहीं, नहीं जीजी, ऐसन बात ही नहीं ना। अब्बे कल्लू बापा सुन लोइहें कि हमार बहिन परेशानी बा, तो मैं तुरंत ही पैसा भेजिहैं, अब बताए ना सकी जीजी को तुरंत गाड़ी न पकड़ लिए, वो चला अइहैं, काहे से बिट्टी के बहुत मोहात है। हे बहिनी, सब भाई अपने बहिन का मोहात है, भौजाइन की वजह से भले केहू कहे न मोहाए, लेकिन भाई सब बहिन का मोहात है। ठीक बा बहिनी, तोहरे सब जनी मंगावा पैसा, हमहू झिनकू बापा से कह दी कि जाए खतवा मा से निकाल लावे, खेतौनी उतौनी पैसा आए हुए, और जौन हुए थोड़ बहुत धरे होइहैं लाए आवे, थोड़े बहुत जौन रहे तवन लेके चला जाए, फिर उनके सब भेजिहैं त निकरुआई लिया जाए वहीं। लेकिन हे जीजी, तीनों जनी चली जावा जाए तो अपने घर के टहलिया कैसे होए? चिंता ना करा चाची, तोहरे सब जा, हम खाना वाना बनाई लिया बाय। अरे हमार बच्चा, तू तो भैया कहियो खाना वाना बनाए ना है, कैसे बर्तन वर्तन माजबा? अरे तो मम्मी पापा है ना, बर्तनवा पापा मांजी देइहैं, और चमेली बच्ची से कह दिया बच्ची झाड़ू लगाए दाव, दाव तैं 10 रुपया 5 रुपया दे दिया, वरहन झाड़ू वाड़ू लगाई देइहैं। चिंता ना करा मम्मी, हमरे सब कई लिया बाय। लेकिन भैया कुल तो कई लिया बा, तोहरे दादी के संभारे? सबसे बड़े मुश्किल तो वनही वाला बाटे। हमरे सब रही थी तो टाइम टाइम पर उनका दतून कराए दी थी, चाह दे दी थी, खाना नाश्ता दे दी थी टाइम पे, और नहाए धोआए दी थी, कपड़ा लत्ता उनके छांट दी थी, खाना टाइम पे खवाए दी थी, उनके हाथ गोड़ मीज दी थी। हमरे सब चला जा तो उनका के देखे? अरे दुलहिन, तोहरे सब जनी चिंता ना करा, तोहार ससुइया भले ना तोहरे सब जनी समझती रही, लेकिन हम समझी थी, काहे से हम तोहरे सास के सास हुई। तब अम्मा, हमरे सब जाई बिट्टी खिया? हाँ दुलहिन, तू सब जनी जा, हमार नातिन परेशानी में बाटे, जा दुइ चार छह दिन ओका संभारी आवा। आखिर दुखे में आपन न कामे अइहैं त का केहू दूसर कामे आए? हाँ अम्मा, सही कहत हयू। बड़की दुलहिन, तू सब तीनों जनी जा, आ हियाँ के चिंता बिल्कुल न करा, हियाँ के सारा काम हम करवाई लेबे इन्हन से। अच्छा ठीक बा अम्मा, भगवान करे अइसन अजिया सास सबका मिले। ए ललका दखिनहा, चला बहिनी, चला, एक एक दू दू सेट कपड़ा उपड़ा लइ लिया जा बेगी में, चला पहुँचा जाए बिट्टी खिया। हाँ हाँ जीजी, चला, देरी ना करा, जाड़ा के दिन हुए, तौले टाइम पे पहुँच जावा जाए। या बेटी, ई तू आपन कवन हाल बनाई लेहे हयू? बतावा, एक्को दाई फोन कइके बतउबो नाई किहू कि भौजी हो, एतना एतना परेशानी बाटे हमका। और का बेटी, एतना तू हमरे सबका बेगाना समझ लिहू? एक्को दाई तू फोनवा कइके बताए होतू कि भौजी हमरे ऊपर एतना एतना परेशानी बा, त हमरे सब रात बिरात फाटि परी होइत तोहरे लगे। का करी भौजी, मन त कहत रहा तोहरे सबके लगे फोनवा करी, लेकिन जरे जाए ऐन मौका पे मोबाइलिया मा के रिचार्जवा खतम होइ गवा रहा, हमरे मा के और तोहरे नंदुआ के हमा। और दूसरी बात भौजी, हम सोचन एक त ठंडी के दिन हुए, दूसरे तोहरे सबके एतना बाल बच्चा है, एक एक दू दू ठौरे, वही में गाय भैंस, खेती बारी, और बतौबे करब त कैसे तोहरे सब अउबे करबो। एक्को छोट बहिन वहिन हुअत त फोनो करे होइत कि भौजी पठाई दिया, बिट्टी चली आवे। हम कहन भौजाइन से का कही, पता ना भौजाइन आवे कि ना आवे। यही संकोच के मारा भौजी हम फोनवा ना किहन तोहरे सबके लगा। अब बड़ी भौजाई होई के तोहरे सब जनी हमरे ससुरारी आए के टहल करतिउ, हमका अच्छा लागत भौजी, यही के मारा हम ना बलावती रहन। चुप रहा तू बहिनी, तू नंदी होई के हमरे सबके दुखे बीमारे सेवा कई सकत हू, हमरे सबके देखभाल कई सकत हू, तो भौजाई होई के हमरे सब तोहरे ससुरारी ना आए सकित, तोहरे घर के काम ना कई सकित? और का बेटी, तोहार सेवा ना कई सकित हमरे सब? हमरे सबका फर्ज ना हुए तोहार सेवा करी? ऐसन कौनो बात ही नाहीं ना बेटी, जैसे तू हमरे सबका जीव से ज्यादा मानत हू, वैसे हमरे सब तुहका जीव से ज्यादा मानी थी, जानियो। और का बिट्टी, अब्बे तुहू सबके नंदियन खान टेढ़ानी रहतिउ, बोली टबर्रा मरतिउ और चुंगली करतिउ, तो हमरे सब न मोहाई तुहका। लेकिन बिट्टी, तोहार स्वभाव एतना अच्छा बा, ना कभो हमरे सबके चुंगली किहू केहू से, और ना कभो एक दूसरे से झगड़ा लड़ायु। आ जब्बे आवत हू बहिनी, हंसिन खुशी रहत हू, सबका हंसौतिन रहत हू। यही मारा बिट्टी तुहका हमरे सब बहुत मोहाई थी। बतावा बिट्टी, तू सोच कैसे लिहू कि तू एतना परेशानी में रहबू और हमरे सबका चैन मिले? अब बिट्टी हमरे सब आइ गए हैं, तू टेंशन ना लिहो। सुई, दवाई, रुपया, पैसा से सब चीज से तोहार मदद करा जाए और तोहार देखभाल करा जाए। जब तू ठिकाई जाबू तब्बे हमरे सब जाबे। लेकिन भौजी, तू सब जनी एतना दिन तक यहीं रहबू तो घर टहलिया कैसे होए? वका चिंता ना करा बिट्टी, वसरी वसरी हमरे सब आवा जावा करब। एक दिन हम चली जाब घरे, फिर एक आध दुई रोज की ताई मझिला छोटका चली जइहैं, एक आध रोज की ताई जीजी चली जइहैं, लेकिन तुहैं अकेले छोड़ के अब हमरे सब जाब ना बिट्टी। का बताई भौजी, हमार तो खटिया पर से बिल्कुल उठे की हिम्मत ही नाहीं कहत रही, एकदम हथवा गोड़वा कांपे थर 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 थर। लेकिन जब से आइ गए तीनों जनी, खवावे पियावे लागी हमका, हमार सुई दवाई कराए दियो, अब देखा एकदम हरराई जात है भौजी। यही के मारा तो कहत है बिट्टी, खाए के नाय मना कहत बा, तबो तीन चिप खाई लिया। खाबू पीबू दइहम जब जाए ना जावा, तबे ताकत हुए। और का बिट्टी होई, मूंगफलिया तिलक लड्डुइया, वका खावा करा, वही में काजू बादाम डारी है, तिनची पौष्टिक चीज खाबू ना तो दइहम और ताकत हुए। कब से धरे है वका, वहू नाय खाती है। अरे बाबूजी, एक बोरिया सामान वही दिया पहुँचाए रही, तब के फिर आयु ले ले आयु लड्डू वड्डू, केतना हम खाबे? घरा लड़िकवन की ताई धरे है कि नाय, कुल यही उठाई लायु। घरा तो धरे बा बहिनी, हमरे सब बनावा करे बीचे बीचे, खावा करत है लड़िकवन। राम दे भौजी, जब से हम बीमारी भएन ना, हमरे घर दशा बिगड़ गई रही, एकदम सरिया होई गई रही, जैसे चारी वरी। लड़िका काव करे, उनके पापा कौनो खाने ही ठंडी मांजे, धोवे, बनावे, खवावे, ओकरे बाद बूढ़ा के कपड़ा लत्ता अपन जौन कहियो कहियो बदलत रही, ओका कुल छांटे वांटे, लड़िकन का छांटे, तब के नहाए धोए के हाली हाली उटांग पटांग खाए के बेचारू कामे भाग जाए। आ ना कामे जाए भौजी, तो दुई पैसा कहाँ से पावे? पैसा न पौते तो हमार दवाई कहाँ से लौते? हाँ बहिनी, नंदुआई बहुत तोहरे साथे किहिन, इहे जान लिया, जेतने नीक तू रहू बहिनी, वतने नीक मनसेधु पाई गयू। नाय बहिनी, आजकल के जमाना में एतना नीक मनसेधु केहू मिलते उलते नाय। हाँ जीजी, देखतू ना का लोग बप्पा बप्पा के, अब कहियो खाना वाना खाती रही, ना लेहे रही पानी, कहि दी कि पनिया दइ दिया, तो कहियो लइके नाय बैठी पौती। चिंता ना करा बेटी, देखा तोहार जेतनी कथरी वथरी रही, कथरी, चदरा, स्वेटर, साल, धोती, कपड़ा सब छाँट धोए के एकदम फिट कइ दे है। भगवान घाम खोले ना है, देखी 2 दिन में झुराई जाए। हाँ बेटी, तू खाली टाइम टाइम पे दवाई खा, नाश्ता खा, खाना खा अच्छे से, टहरा घूमा और जल्दी जल्दी ठीक होइ जा।